हाँ। सोचत ही अगर अबकी हम अगर आईपीएल हम जीतेन ना, तो जानता है का करब? का करबा? पहली बात तो अपने गांव के जितना चिरकुट लौंडा है, इनसे सबसे दोस्ती तोड़ दिए। इनके सारन के लगे नहीं कह दिए। और जानता है का करब? जेका अंबानी बोलाए रहे, का नाम रहा ओके, लौंडीवा के? अरे जौन अंबानी जेका बोलाए रहे अपने प्रोग्रामवा में यार। अरे कौनो नाव रहा उनके? रेहाना, रेहाना। अरे उनका नाम ना रिहाना रहा, रिहाना, हाँ। हाँ, रिहाना नाम रहा। हाँ, हाँ। तो वो जानता हो, 70-72 करोड़ रुपया ले रही भैया। 72 करोड़? और का? तो वक्का बढ़िया जाके ओके डांस देखब। और ओकरी बाद उर्फी जावेद की ताईं कपड़ा खरीदब। उनके लगे कपड़ा नहीं न, वे कबो कांटा लगा लिए, कबो नट बोल्ट लगा लिए थी। अच्छा। उनकी ताईं कपड़ा खरीदब। और अरे गोवा जाए के प्लान बनाए ले हो फिर। ई तो तू सही कहे, गेहूं काटे से अच्छा है गांव में। और का? गोवा।